देखो भैया, हम आए हैं जौनपुरिया भौजी के घर, बहुत जोर वायरल हो रही है। अब हम चल रहे हैं जौनपुरिया भौजी का इंटरव्यू लेने। तो जौनपुरिया भौजी, हमरे चैनल पे आपके बहुत बहुत स्वागत बा। नमस्कार भैया, प्रणाम। तो कई तक पढ़े हऊ? हम बीए किहे है। कहाँ से चल के आइन आप? बहुत दूरी से। बहुत दूर से? कहाँ से? हाँ, इलाहाबाद के आगे से। अरे अरे मैडम, धन्यवाद आपके भी, thank you. अब तब पूछे, का पूछे चाहत हैं? क ख आवत है? हाँ, क ख आवत है। मतलब 20 तक पहाड़ा आवत है? हाँ, आवत है। हाँ हाँ करत हऊ, अउबो करत है कि नहीं? आवत है, हमरे कुल आवत है। क ख बोला नची। क? क के बाद का हुआ है? मैडम जी, आप बताइए, का हुआ है, क के बाद? खाए। अच्छा, तब पहाड़ा कैसे पढ़ जात है? कई पहाड़ा बोलबू? 15 पहाड़ा कैसे पढ़ जात है? आई, आप सुनाई देती। 15 के 15, 15 दूना 30, 15 तिया 45, 15 चौके 60, 15 पचे 75, 15 छक्का 90, 15 सत्ते 105, 15 अट्ठे 120, 15 नौ 125, 15 नौ 150। आप बहुत तेज हैं, हमरे ना आवत है मैडम जी। अरे, आपके का बताई, चला और इंटरव्यू मान ले रहा। यूट्यूब पे वायरल होत हऊ, अबे तोहरे पहाड़ा ना आवत। वायरल होत है, वो तोहार से के देन बा, दर्शक लोग के देन बा, वायरल होत है। अब इतना दिमाग ना है, तोहसे दिलेर दिमाग, हम तोहसे कुछ सीखब। हम कई दिन तोहरे घर बैठी रहब, तोहका सिखावत। अरे, जब जब याद आए, तब तब तोहके बोलाई के सीखत रहे। तो हम कतो चली जाता। कहाँ जाबो? दिल्ली चली जाता। अरे, तबो हम बोलाई ले। गाड़ी भेजे तोहे भी हम। तो और पूछा, का पूछबो? मतलब एबीसीडी आवत है? एबीसीडी, एडी, इहो बताए दे रच के, नाई आवता। इंटर पास हो तोहरे अबे कुछ नहीं आवता? इंटर नहीं, बीए पास है। हाँ, तो तबो कुछ नहीं आवता। बीए बहुत हाई स्कूल में। एबीसीडी बतावा, हमें नाई आवता। एडी नाई आवता, बतावा। एक बद्दा बी। आई पढ़ सुनावा। A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z। अच्छा। अच्छा अच्छा करत तोहरे आवत है? नहीं, नाई आवत है, तोहसे सीखे ही बा कुल हमें। हम का पता, हमसे ज्यादा तोहई वायरल हुआ यार। हम तोहई वायरल करे बिन अपन जीव जहान लगाई देब। और बतावा, और का पूछे चाहत हऊ? कुछ खाए पिए हऊ? आज तक कुछुओ नाई खाए है। काली व्रत रहे, और जवन हमार हस्बैंड है ना, वो बायन नाई, गहन शहर, कुछ खाए के लिए उबे नाई किहन। अबे हवन ओवन, हवन त काले कई नाई रहे, लेकिन कुछ खाए के नाई ने। तो ए पर तू का कहे चाहत हऊ हमें? का? हम कुछ खाए नाई है, ते पर का कहे चाहत हऊ आप? तो खाई ले ना। का खाई? जौन रोज खात होबू। अच्छा, ठीक बा। और आगे पूछा।